झूठई जिंदगी के हो जाए साजा, मिली ना कबो कुंवार वाला मजा। आओ हजारी लाल। हाँ मालिक। रुपया थामा। हाँ मालिक। हिसाब दिया हमें 2 महीना का तो। 2 महीना के? हाँ। अरे अब लागे ठंडा बहुत जोरान है। हाँ, अब गांजे के धंधा बहुत तेजात है, काहे कि हुआ होती है ना दिवाली। हाँ, बहुत तेजान है। रुको मालिक, बस 3 दिन के नहीं सर? हाँ, 3 दिन के हिसाब बताओ। रुक जा, रुक जा, बस 1 मिनट रुक जा। मालिक, आपके 2 महीना के 1,90,000 रुपया होती है। हाँ। यामा से 1,70,000 रुपया उधार है, बाकी 20,000 रुपया है। का करे तू इतना उधार देहा? अरे तू मालिक होइगा, हाँ? अरे साहेब, हम मालिक कहाँ, मालिक नहीं ना हम। अब तुम्हें जौन हुआ, अब जौन तू कहबो वही करबे हम। कहत हैं, जौन हम कहब वही करबे। हम जौन कहब तो वही करबा? हाँ, वही कर। अब आप कहबा हियाँ पन्ना फाड़ा, पन्ना फाड़ा, कहाँ हियाँ बैठा, हियाँ बैठा, हियाँ कहबा हुआँ जा, हुआँ जा, हियाँ कहबा झाड़े फिरा, हियाँ झाड़े फिरब। अच्छा, हम कही जा उनके जौन है बिलार मार के खाई लिया, और तिसकट मार के खाई लिया। हाँ, खा लिया। अरे मालिक, इतना तो दिमाग लगउबे करबे मालिक। तो वही दिमकवा यहू में लगाओ। अच्छा, अच्छा मालिक, चला ठीक है, हमारी लगावा जाए दिमाग। ठीक है? ठीक। केतनो हम कहीं केहू के उधार दिए का, चाहे अतीश आवे और चाहे अभिषेक आवे, चाहे आदित्य आवे और चाहे हमरे नातेदार आवे, ठीक है? ठीक है मालिक। तोहें कतई उधार नहीं दिए। ठीक है मालिक। बोले वाली दाढ़ी कसम खा कहत ही, चाहे जितना खास आदमी आ गई है, एक जने उधार नहीं दे सकी, तो चाहे छिना पसार आ गई, चाहे जे आ गई, चाहे जितना भी खास आदमी तोहार है, एक पैसा के उधार न देबे। अब एक पैसा तो उधार नहीं दिए का, ठीक है ना? मालिक। अब जाए मालिक, जाए मालिक, हम उधार नहीं दे सके। अब यही 2 फीट गोदी लाए, छिनगा न दिन ना, घुसियार देबे चार दिन में ही। ठीक है, चल। हाँ, हजारी प्रसाद, कितना माल चाहिए? अच्छा, अच्छा, 70 लाख के। मिल जाए, मिल जाए, सुबह आई है। हाँ, ठीक है, ठीक है। और जय राम, भाई, जय राम। का हाल है? सब बढ़िया है। ले कार्ड लिया जौन है, 3 तारीख का प्रीति भोज है। अच्छा, अच्छा, तो बरतिया के रहेगा? हाँ, बरतिया हमारे घरे ही। अच्छा। प्रीति भोज 3 तारीख का है, आवे का सबके साथ है, ऑल फैमिली के आए। ठीक है, ठीक है, और यार भैया, कुछ सुने नहीं यार। क्या बताओ? गंजवा का धंधा बहुत तेज चलता है। हाँ, हो चलता है, चाही का? हाँ, दो चार पुड़िया दवा देते हैं यार। चला जाओ वहीं बगिया में, बगिया में करेला डाल दे। अच्छा, अच्छा। करेला लाल के बगिया में चला जा, वहीं हमारा आदमी है, वहीं खड़ा है। क्या? तू फोन कर, कुछ कहे ना दे तो फोन कर दे हमें। चला ठीक है, हम जाइत हैं। हाँ, ठीक है, जा। जा। क्या बताई, जहनी देखा वही उधार है, सारन के देखत हा, या सार अभिषेकवा देखत हा, 1300 रुपया नहीं दे के गा सार, यहाँ मोक्सवा नहीं दे के गा, ये सारे नगद दिखाई पड़े, तो यही 2 फुटिया गोदी ना, ना गाड़ी में घुसिया के आवे, सारे बताई, मर्द दबका सारे छिनगा दे, टूटल लाल के जी आवे, एक एक जने के बताई, आवे। हाँ यार, बताई ससुर दास का कौनो सार दिखात नहीं है। का हो? हाँ हो। देख लेके आ यार तो गांजा। का लेके आई हो? गांजा पुड़िया। 500 रुपया के है। जा तू लेके आउबा। हाँ, चापर न मिले तो। पैसवा, पैसवा, 500 रुपया। कस पैसा यार, हम तोरे मालिक के जौन है रिश्तेदार ही। मालिक कहे रहे, जतनो भी खास आदमी हुए, देहा ना। ए, पैसा निकाला, चाहे जे हुआ तू। उनके मौसी के बेटवा ही हम जौन है। चाहे जे हुआ। मालिक से बात कराई? हाँ, बात करा, बात करा, बात करा। अरे, 2 फुटी गोदी ना, घुसिया दिन बताया कि ये नहीं का। बात करा। ले, बात करा। हाँ। हेलो। हाँ, हजारी लाल, अरे वो हमरे मौसी के बेटवा, उनका एक पुड़िया गंजवा दे दिया हो। रख फोन, रख, रख, अरे, चाहे जे रख, रख फोन, रख, अरे फोन, चल पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा निकाल, निकाल, पुड़िया ला, चल पैसा निकाल, पैसा निकाल। अपने मालिक से इतन के बात करत है? हाँ, हम ऐसे बात नहीं, मालिक होते तो मैं चूता लाल गई तो मैं पैसा निकाल। पैसा ऐसा नहीं ना यार। तो पैसा नहीं, तो माल रख, माल रख जेब में, जेब में माल रख, माल रख। पीछे घूम, पीछे घूम। अरे यार, चूतल लाल के भाग, भाग। ये सारे रिश्तेदार बन के आ जाते। भाग जैसे है ना, गोदे गोदे मारो सारे की, भाग जाइए से। हाँ, जलावा, जलावा, जलावा। हाँ, हाँ, बुद्धि लाल, दला, कस के खींचा, भत्था निकाल दिया, भत्था। भत्था, हाँ, हाँ, हाँ। का घंटा जले हमन? इतनी बड़ी चिलम मा लगा बाटे इतना थोड़ से गांजा, का घंटा जले? अरे, हम कहीं थोड़ से आए, हम तूने पी लेंगे। कहाँ इतने में का पीबा तू? जलते नहीं तो हर का जलावत हा तू। ले अपन पकड़ा, ऐसे अच्छे तुम्हारा बीड़ी हुआ था, बीड़ी पी ले तो बहुत मजा आवत है। का दलवात हा लादू, तो ना है बीड़ी तो मने दौड़न गांजे में होत है। चाहते ही संझा की जो ना घर से लेके आओ, यहीं मिले आई। चलो ठीक है, आए। चलो ठीक है, ठंडा दिन मिले, ठीक है। हाँ, ये जानता है ना, यही सोचे आवे का है, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, गांजा लेके आया पूरी जब भी भाई। पहले दिन 10 पुड़िया आई, दूसरे दिन 20 पुड़िया आई, 30 पुड़िया होइ गए। उसके बाद फिर तीसरे दिन 10 पुड़िया आई, फिर टोटल मिला के 40 पुड़िया होइ गए। का हो हदाली लाल? अरे का हो अभिषेक, बहुत दिन बाद देखाने आया यार। यार क्या बताई पिछला। अरे हमें याद है ना, पुथरा कितना है। अच्छा, याद है, याद है। हाँ, हाँ, का यार, फिर कब देबा यार, ये पहले बताओ। नहीं ला, ले ले, हाँ, बता दिन ने। अरे कब देबा भैया अभिषेक? आधे ले ला, आधे। अरे कब आ जाए, आ जाए ये बे? बहिने ले जा, अच्छा, पहले अच्छा, चलो, ठीक है। लियावा लेके आओ। का लेके आई? जड़ी बुटिया लेके आओ, जड़ी बुटिया। जड़ी बुटिया हियाँ नहीं मिलते भैया, एवरेस्ट पर्वत पे डाल लेके आओ, हियाँ ना मिले। धंधावा, धंधावा। कत्ता चाही? तीन चार पुड़िया तो होता है, ले आओ। तीन चार पुड़िया? हाँ, हाँ, ले आओ। अला यार, तीन चार का पुड़िया, 300-400 मिल जाए। अरे लेते आओ, लेकिन लेते पैसवा, आओ। पैसवा? मिल जाए, मिल जाए, मिल जाए, मिल जाए। पूरा मिले। हाँ, हाँ, लेते आओ, लेते आओ। ठीक है, ठीक है। अरे हम दैदन भी क्या वहीं डाल लेते आओ। क्या हुआ? हाँ, हाँ, डाल लेते आओ, डाल लेते आओ। अभिषेक, अभिषेक। अरे का बा यार, सुन लिया होता है यार, रुका, रुका, रुका। लाओ, लाओ, लाओ। रुका, एक पुड़िया, दुई पुड़िया, तीन पुड़िया। खाता में लिख दिया, खाता में चलते ही। अरे रुका, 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 खाता में काल्हे कहे रहे हैं, तीन चार दिन लिखो अबे का। धई के चापा गिरा गिरा मारा मुंह का लात वही नदियवा मा। याद कराता है, तो खाता में लेओ, पैसा निकारा, बहिने निकारा। लिख ले, हाँ, लिख ले, हाँ, ए, खाता में ना लिखा हुए, नहीं, अब्बे यही कहीं चापब तुहूँ का, यहू बता देते ही। गांजा निकारा था। अरे दे दिया भैया, अब मेहरारू बिना नहीं चली थे, लड़का बच्चा बिना नहीं, दाना बिना तार बिना पीने नहीं लेता कि दे दिया भैया, दे दिया, जाने चाहिए, हाँ, जाने चाहिए। हाँ, दे दिया, तो पैसा निकारा, पैसा निकारा। पैसा। पिछला पैसा 1300 रुपया और प्लस 1500 ही 2800 रुपया हुआ था, निकारा। साला 3000 से बैतन बेचे नहीं ले लिया भाई। लिया। लाओ। पुलियावा दिया, पुलियावा। पुलियावा? अरे यार, रखे नहीं जेबिया मा, लिया। लिया। ए, रुक, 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 लौंडे, रुक, रुक, रुक। का, का ले, का दे, का दे? पैसवा, पैसवा कहाँ ले जाते हैं यार? पुड़िया ले जा, भाग, भाग नहीं जा। लात मार सारे महीने। पैसवा लेके जाती हैं ससुर दास में आई के। तीन चार महीना के पगार में घपला कई के लैली KTM और मेहरारू को बढ़िया टावर से बैठाए के जामू के इलाका में पूरी चपका के घुमाओ। का हो हजारी लाल? अरे मालिक, अरे मालिक, हाँ मालिक बताओ। ये बताओ तो हमारे मौसी बेटवा काहे मारे हा? अच्छा, अच्छा, के का? हमारे मौसी के लड़कवा का। अरे मालिक, ई सब धंधा तो हुआ करा, मारपीट तो हुआ करा जात है। तोहे थोड़ो दिमाग लगावे के रहा, मारे हा तू काहे? तू ऐसा करा, तोहार बिजनेस लिए गवत तेल लिए और आपन लिए मड़ा तोमड़ा जौन दे यहाँ पकड़ा यहाँ का। अरे लिया यहाँ का लिए पैसा आपन, हम आपन पगार ले ली आपन 800 रुपया और तिलिया आपन पकड़ा। अरे हजारी लाल, ले हमार धंधवा कैसे चले? हे हजारी लाल, हे हजारी लाल, तू मर जा। आगे साला हजारी ललवा छोड़ के चली आपन धंधा देखी, उनके ससुर के मिली है दोबारा बताऊँ। बाबू, ये समय पे धंधा बहुत बेकार चलता है। तोहे सोने के चैन जरूर पहनाओ, लेकिन ये समय हम भैंसी के चैन पहने हैं, तो कंडीशन समझा करा, पहना देबे, परेशान ना हुआ। तोहे डायमंड के पहनोगे चैन, परेशान ना हुआ। मालिक, मालिक, मालिक। हाँ, बताओ। हजारी लाल काम छोड़ दे हमके। अरे तो हम का करी, छोड़ दे हैं तो जा बुला के लेके आओ हजारी लाल का, जा। आओ, आओ, हजारी लाल, हमारे कब्रिस्तान में तोहार स्वागत है। और का, गड़िया में घुसा दे, आज गए नहीं तेरे। और कहाँ जाए? जाता हो, बड़ा दूरिये से बतिया कइ लिया। हाँ, बताओ। हाँ, तो खड़ा रहा। का बताई हजारी लाल, तोहरे लगे तो टचो जो आएगा, हमारे लगे कीपैडो नहीं ना। अपने सब मालिक समझाने नहीं, मोर दिमाग खराब कर, नहीं तो यक्को हाथ मार, लोड दिए कहीं। अच्छा, चला ठीक है, काम बताओ। काम का भाई, बताओ तू। हमारे एक ही काम करे का है। तोहार एक ही काम करे का है? हाँ। कि तोहार काम करे का है? हमार काम नहीं करे का यार। धंधा वाला काम कहित हन भाई, अब दूसर ना समझ लेहा। दुश्मन के साथ हम नौकरी नहीं करी थे, जान लिया। हाँ। हम चलते ही। अरे रुक जा यार, कहाँ जात हा? पैसा वैसा तो बतिया कर लिया। हम पैसा वैसा के लालच नहीं दिखाई, चला। अच्छा चला ठीक है, 15,000 रुपया ले लेहा। पैसा पीछे कबो हजारी लाल भागी नहीं आज तक। हाँ। हाँ। चला तोहार बियाह करा देबे यार, गौना के साथ एक ठोरे है। बियाह करा देबा? और का? चला फिर तो तैयार है, हाँ, तो ठीक है, फिर चला। कौन काम है बता दिए बस। गांजा के धंधा करे का है। वैसे कहीं 50 लाख रुपया रखे, हाँ। 50 लाख लागी? हाँ, लागी। यार, इतने तो रुपया नहीं ना, और कोनो जुगाड़ ना लागी? और जुगाड़ लाग जाए, लेकिन चोरी करे पड़े के ताई। तो कइ लिया फिर। हैं? हाँ। कइ ली? और का? और अगर चोरी करेंगे, जान ले 50-60 लाख माल है पूरा। हाँ, तो फिर यार कट जाए। ठीक है, कइ लिया फिर। अरे, कइ लीन जाए आधा आधा। चला ठीक है। हाँ, चला ठीक है, अपने मनई भेजा मेरे साथ। ठीक है, हम अपने मनई के बहन भेज देता हन, चला लेके चला जाए। चला ठीक है। ठीक है। माल लाओ माल। चूचा छू। गांजा, गांजा, जानते नहीं का? माल लाओ, माल लाओ। माल लाओ। चूचा छू। का भाई, का भाई? माल दीस नहीं जौन है, चीं चीं को पहचे कह के बहुत मारे जौन है। ए, छूछा जैसी तैसी, हम जाते थे, तू खड़ा रहा, हम आई थे माल लेके, मैं रेडी है। ठीक है। छू छा छे छे छे। छा छू छी छा। छू छा छे। छा छू। छू छा छा छे। छा छू छू छा। छी छू। छा छू छा कह के सारी लागत गरिया होता है। ए दौड़ पकड़ पीछे तो। पकड़ निहुरा तो। छा छू छा। छा छू। छा छू। छा छू। पकड़, पकड़। तो सामान ले। सामान पकड़। चल, चलते हैं, सामान पकड़। सामान, चल लेके चलते हैं। मलवा ले आया हो? मलवा ले आवा ही। कै लाख के माल आए हैं? ये हमन कम से कम 50-60 लाख के माल है। हाँ, तो गठी है फिर अबकी। हाँ, हाँ, पूरा गठी है। चूचा छे छे। हजारी लाल, कहाँ गया हो? हमरे नौकर को तुम्हारे यहाँ सब माल उठा लिया, इधर ही आओ जल्दी फट से। माल दिया हो? माल न मिले, माल चाहिए दुनू जने ना, तो जा उनको दुनू जने मार के आओ, फट से जा, जा मार के आओ। हाँ, मुँह मार, मुँह मार, मुँह मार, मुँह पे, मुँह पे, मुँह पे। अरे वाह, हजारी ले लो, भाग, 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 भाग।